अच्छा, सब जने आइगा है ना? हाँ गुरुजी। अब सब जने के, एक एक जने के हाजिरी लीन जाए। अच्छा, सब जने के बोले का है। हाँ गुरुजी। चला चैतू। यस गुरुजी। अषाढ़ी। सर गुरुजी। घसीटू लाल। प्रेग्नेंट है गुरुजी। प्रेग्नेंट? गुरुजी कहाँ प्रेग्नेंट है? उनके मेहरारू प्रेग्नेंट है। तो का? इसका बहुत वक्त है यार। गुरुजी। गुरुजी, हम तो इनका समझावत रहे। एक तो घसीट घसीट के चलत है, ओकरे बाद में दुनिया भर के बकतही आवत तू है। चंपा। यस गुरुजी। गुलाब कली। यस गुरुजी। ठेलू राम। यस गुरुजी, I am coming. अब ना बोल पाया। झटकू राम, कहाँ गई झटकुआ हो? वो नहीं है गुरुजी, भैंस चरात हैं हुआँ। उनका ससुर के भैंसिन हरदम हैरान रहत, जब देखा तब उनका लापता रहत है। उनका सबई कहत ही। कहो। अबे गुरुजी, हम कुछ बोलब तो मरिहैं, ये तो कहें मारब ना तो हम बताई असली बात। अच्छा, ना मारब, बताओ। जानते हो ना गुरुजी, नंबर एक के नालायक है वो। अच्छा। अबे कलिया देखेन काहे कोनो भैंसे के पीछे दौड़त रहन, और वही भैंसे के चक्कर में पड़ियो पीछे पीछे लाग रहे इनके। यार तू पढ़े आवत है, दुनिया भर की यहाँ कहानी यहाँ गढ़े आवत है। गुरुजी तो असलियत बतावत ही बस। हाँ, तो भैंस गाय न हेरे, भैंस बछिया न हेरे, तो का हेरे? उनके आगे न बताए, नहीं तो हमका लतियाई बहुत। अच्छा, डरातो है? डर लागत है ना। डरपोक है। मारत का? मारत ना है गुरुजी, जितना मार हम खाए। ओका बताओ, हम आज कायदे से मुर्गा बनवा देब हुई। आज आओ तो इनसे खूब सुने, इनका पहाड़ा याद ना है ना। अच्छा? हाँ, जैसे तुम्हें याद है? गुरुजी, हमहू ना याद है, हमहू ना सुनी उनके आगे, नहीं तो हमारी बेइज्जती होई जे। अच्छा। देखा, देखा, झटकू रमवा कहाँ है? अबे आओ तो ये कहूँ से झटकत पटकत। अच्छा। जब नाम आवे वैसे भैया। नहीं, नहीं, देखा ओकर चेक करा कहाँ है, रास्ता में कहूँ आरी वारी होए हो। गुरुजी, हमें लागत, वाह, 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 होता है, वाह। वाह, वाह, होता है। देखिए, दुर्राटे काट रही है, ओम। गुरुजी देख लिया, मारत हैं। झटकू। का गुरुजी? तू कहाँ रहा है? घरे में। खड़ा हुआ पहले। काहे इतना देर किया है? भैंसिया खुल गई रही। भैंसिया खुल गई रही, खोल दे रहा? खुल गई रही, जंजीर टूट गई रही, बनवा के उतर लोहा। कहाँ कोनो भरोसा ना, तू बहुत मुरंठ है, पढ़े में काम नहीं लागत बिल्कुल। नहीं, ये कुछ बताए होई। गुरुजी इनका रोक लिए, हम पढ़त चला, है तो चला पीछे मुर्गा बना तू। मुर्गा ना बन पाऊँ, आज बकरा बना है। आज का है? बकरीद। है यार, चल, चल बन, बन, मुर्गा बन। गुरुजी, मुर्गा ना बनो, आज जींस पहने, टाइट है। अच्छा, बैठ, बैठ। अब दुष्टाई ना करे। नहीं। है, बहुत मारब। कुछ ना करब। हम बहुत मारी, जानता है ना? ना करब। हाँ। गुरुजी इनका कह दिया, खस के हमारे छुआ होता है। पीछे के बैठा हो, काहे उनके छुआ होता है? ये खुदे छुअत है मेरे। हाँ, चला बतावा भाई। गुरुजी इनका रोक लिया। का भा? हमारे पीछे बार सुहरा होता है ये। तो तू का करे पीछे देखता है? हमारा मौसम बने लागल गुरुजी। मौसम? का आषाढ़ का मौसम आएगा है का, जौन मौसम बनेगा? नहीं गुरुजी, वाकई। अरे के आओ भाग के यहाँ से, बदतमीज। गुरुजी, अब हम ना जाब, इनका रोक लिया बस। है, का दे बेटा? गुरुजी की तबीयत छू गई बस। हाँ, बस ठीक है। हाँ, चलो बताओ, खड़ा हुआ। हम इनका समझ पूछबा? हाँ, खड़ा हुआ। एक एक कितना होत है? गुरुजी, पढ़बे नहीं भवा रतिया में। पढ़ा ना है, भैंस हेरे है, रात भर हेरे भैंस। गुलाब कली, अब बतावा, कै जने भया? हम दुइ परानी होइ गवा। यह पढ़ावत ही तू है, दुइ परानी कैसे हो गया भैया? अब वो लड़की हम लड़का दोनों जने, दुइ जने खड़ा ही ना, तो दुइ परानी होइ गवा ना। कै जने भया? दुइ परानी तो अहिन, बताओ तो अहिन। ए, तू खड़ा हो घसीटू। हम बैठ जाई? हाँ, बैठा तू। हाँ, जा देखो, अच्छा नहीं, कूदत चलत है हुआँ स्कूल। तू बताओ, कै जने आहा? एक एक कितना होता है? गुरुजी, अबे तक यही माहौल याद रहन, हम भूल गए। अब भुला गया। झटक के चला आया वहीं। गुरुजी, पता नहीं कैसे। अच्छा बताओ, वो खड़ी है और तुम खड़े हो, अब दोनों मिलके कितने हो गए? दो जिस्म एक जान है हम। हैं? इहे पढ़े हा तू? गुरुजी, वही तो भा। इहे पढ़े होता है, दो जिस्म एक जान। गुरुजी, अब जो पढ़े में तो है, किंचो मन नहीं लगते हैं। हट, बैठ जाओ। पढ़े लिखे कुछ नहीं, गोबर है एकदम। गुरुजी, मारे तो मारे, ये ना मारे हमका। तू काहे मारता है? हैं? गुरुजी, गुरुजी, गुरुजी। बहुत अच्छा। चुपाई मारे बैठा रहा अपने अपने जगह पे। पढ़े लिखे कुछ नहीं होते सबका। तू बढ़िया। हाँ। चंपा, खड़ी हुआ। तू काहे नहीं आई रहू दुइ दिन? शादी रहनी। के के? हमें मौसी की। तोहार मौसी अब बियाह करे लायक हैं? बड़ी सुंदर है गुरुजी। हैं? सुंदर है मौसी। तू देखे गए रहा का? देखे? वही कहीं ना। नहीं, नहीं, तू देखे गए रहा है? वही कहीं नहीं, तो रोज देखी था। अच्छा, मतलब यही बरे देर आवत है तो स्कूल? अरे नहीं गुरुजी, स्कूल से का मतलब है? स्कूलो आवत की रस्तवा होए हुई कि ना? रस्तवा है, रस्तवा मिलिए, देखब ना, क्या फोड़ लिया अपन। नहीं तो बड़ी बड़ी अँखियो है, खैर, तो बस ये देखाइन भरे खाइयो हा तू। अब ना देख। बैठ जा। कल से रोज आओ करा, हियाँ जीव नहीं लागत हमारे। देख ले गुरुजी। तू अन्नवादी के पेड़ हा, हम समझ लिहा कि अब आने देर तोहरे ऊपर है। स्कूलवा आई है ना तो कैसे का होई, कैसे? अनुशासन का पालन करो। करते। ना हम बहुत मारित है, जनते हा, घसीट घसीट के घसीटू बना दे। गुरुजी, हम देखा कितना पढ़ित है। हाँ। हमें सब आवत है। अच्छा। हम तो लेकिन जो ना इनके मौसी के ना देखित है। अच्छा। इनके माई रस्तवा में मिल जाती, उन्हें बतला के चला आई थी बस। तू माइन का देखबे कर जा, और केहू के देख सकत है तू? और केहू के देख ही नहीं सकता। माई के देखबे, आजी के देखबे। गुरुजी, हम तो बतावत है कि रस्तवा में मिल जाती और का। अच्छा, सीधा घरे जा, सीधे स्कूल आओ। गुरुजी, रस्तवा ही सीधा नहीं बनत, का करी? प्रधान से कहा सीधा बनवाओ। गुरुजी, रस्तवा वही कहीं ना है, सामने खड़ी रहा तो कैसे आँख मूंद के चलाई, कहूँ नाली में गिर जाई तो? गुरुजी, देखा, हम सही रहेन ना? अरे तो बात सही कहता है। देखा। नहीं, बात सही कहता है। अरे आँख मूंद के ना कहत ही आवे का। हाँ। नहीं भाई, लखत आवे, लेकिन केहू को बस नजर से ना देखा, मतलब। नहीं, बस नजर, हम सब प्यार की नजर से देखी थे। गलत नजर से नहीं देखी, अच्छा। प्यार की नजर से। अच्छा। इनके प्यार है तो आज छलकता है, अबे तक का जो कूदत फांदत आवत रहे। कहो। नहीं, गुरुजी, फिर वही बात आई, काहे उल्टा सीधा बताओ बे? अब तू इन्हीं के मारे लग गया? गुरुजी। हैं? हम काहे बरे ही? गुरुजी। मारता रही कि ना ही? रह दिया। काहे? रह दिया। काहे नहीं बैठते? अन्नवादी के पेड़ हैं दोनों जने। हे, चल यहाँ से बैठते, फेंक वहाँ से। गुरुजी, अब एरी चपक जाए इनके? हाँ, यार, यार, और चपक। और बाहरी चपक। कहाँ चपकता है? हम बैठे। अबे साले। अच्छा, चल, तो बाहरी बैठ जा, बाहरी बैठ, बाहरी बैठ। चपराहा के दहा रहा है। नहीं, चपकिए कैसे केहू के? हम चपके थोड़ो कहत रहे गुरुजी। बैठे कहत है, चपके के ना कहत है। नहीं। और थोड़ के आगे बैठा। पावे तो घुस जा, वो हमा कहाँ बैठेगा? ये बैठो। बस, बैठा, चुपाई मार के। तिवारी खिया क्या का? नहीं। हाँ। लंबरदार खिया पे। अच्छा, लंबरदार खिया। तो बैठ जा, बैठ जा, बैठ जा। लेकिन लंठाई न करा करा। कहाँ लंठाई करते हैं गुरुजी? हाँ, तू बदतमीज है कुछ। नहीं, नहीं। हाँ। तू खड़ा हुआ। हाँ गुरुजी। घसीटू, भैंस वैंस लागत है? हमरे तीन ठो बकरी लागत ही। भैंस नहीं ना? भैंसिया है, लेकिन दुधवा गार लीत पड़ोसी के सुबेरवा जाए के, चुप्पे से। 4 बजे, हाँ। हमार तो तेज है। दुधवा है हमें लगे। पढ़ाई में तू जौना मुँह बनाया है। हाँ, ये दूसरे के भैंस लगा, बैठ जा, बैठा। हे, बैठ, कह दे। खड़ा हुआ तू। कल नाचत रहे गुरुजी हैं। कहो, हम सुना कल बारात गए रहा, वहाँ नाचत रहा तू। गुरुजी। काहे का? अरे, ऐसन का? मन कहत रहा ने? अच्छा, ना। रंडिया कैसे ऐसे पकड़ पकड़ ना? गुरुजी, ये का करता है? पिट कर। गुरुजी केवल बहाने ढोड़ा करत है। हाँ। कौने गाना? वाला गाना चलत रहन, ढोड़ी छील दे। गुरुजी देख लिया। ई का बा? कहाँ छीले लाग गया तू? तो तू छीले वाला काम करे लाग गया अब? तू चुप रहा घसीटू। तू अपन काम करा, पढ़ा। ए, दिमाग लगाओ सब जने पढ़े में। घसीटू। अब गुरुजी पढ़ावे ना। घसीटुआ, खड़ा हो। झटकू। हाँ गुरुजी, खोपड़िया चला। सवार है। हमरे खोपड़िया अपना सवार हुआ, बहरिया खड़ा हुआ। गुरुजी, अब ठीक। यार, यार खड़ा हो। हमरे खोपड़िया बाय खड़ा होता है घूम घूम। अब ठीक है गुरुजी? हाँ, इनका सबका पढ़ाओ तो हम थोड़ के आराम कर ली। चलो पढ़ाओ। गुरुजी डिस्टर्ब ना करो, चूंकि जब दिमागो में रहा तो बहुत चाट डाल। नहीं, नहीं, पढ़ाओ, पढ़ाओ, पढ़ाओ। अपना तो कुछ करिए ना, हमें पढ़ावे के पड़ता है। पढ़ाओ, पढ़ाए ही तो पढ़ाओगे कि? का से कबूतर। का से कबूतर। कबूतर वाला। का। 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 खा से खरगोश। खा से खरगोश। खा से, जोर जोर पढ़ा। मुर्गा वाला गोश नहीं, खा से खरगोश। खा से खरगोश। ई कावा, यहाँ मुर्गा मुर्गी गोश लेके आवा है तू। हैं? चल, चल। चल, अरे, खड़ा। चल, तब बैठ, बैठ, तब बैठ, तब बैठ। कुछ नहीं आवते, कहीं गधा है एकदम से। बैठ। ए, चल, तै खड़ा हो, पढ़ा, चल, तै पढ़ा। चल जल्दी, दौड़ के। ये तो कुछ नहीं आवते का। चला। ए, ए, साहब। चल, यार, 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 बैठ, यार, यार, बैठ, यार, बैठ, यार, बैठ, यार, बैठ, यार, बैठ। देखा, हाँ। गिरा, गिरा को नहीं गिर सकता। चल, पढ़ा। जैसे कि जब पानी पढ़ा, चढ़ ले पढ़ा, पढ़ा, जल्दी पढ़ा। पढ़ से। चला, पढ़ा से भाई। का से कबूतर। का से कबूतर। कबूतर वाला का। कबूतर वाला का। खा से खरगोश। खा से खरगोश। खरगोश वाला खा। खरगोश वाला खा। गा से गदहा। गा से गदहा। गदहा वाला गा। गदहा वाला गा। देखिए का गुरुजी? केकरे गा, केकरे गा, केकरे आवा? ए, वा गा, वा गा। पढ़त है। गुरुजी यही पढ़ाए गदहा वाला गा, तो हम जाए कि कहूँ गा। अरे, इहो बेसहुर है, इहो कुछ नहीं होते जाते। ये ऐसे कहे पढ़ाओ का? गदहा वाला गा, खा। अरे, सीधा सीधा बताओ ना। कलिहन खा, खा, गा। जोकरई करत हा, अच्छा, ओकर जोकरवा वाली सुने हा कहानी ये तो। गुरुजी पढ़े किताब से कुछ नहीं। हाँ, उहे यादे होए तुहे जोकरइये, तुहे यादे होत है। चला, बैठा। बहुत मारे हमारी इज्जत माटी मिलाए दे हैं। जो तोर बहुत पढ़ाए रहा। पेट का दे। मान लिया हमें नहीं होते, तुम्हें तो आवे चाहिए। ए, खड़ा। बस। ये उठाए नहीं पौते, बस खाए ले हैं, बस जान पड़ता है कुंभकर्ण के दादा भा हैं। गुरुजी देखे हमारे जुगाड़ का छेड़ा था। कौन जुगाड़ रे? हैं? कौन तो जुगाड़ आएगा? वही कहा था। कौन जुगाड़ आएगा? ये कब्बे सवारी छेड़ाता है। कब्बे ते अनुवादी करता है। तू तो बैठ, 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 बैठ। गुरुजी, इनका दूरी बैठा हाँ। अच्छा, चला ठीक है, एक काम करा। हाँ, गुरुजी। कि अब आज छुट्टी कर दी। अब आज जौन अठे बहुत पढ़ाई होइ गए। थोड़ा तू सब मन लगावा करा, अनुवादी न करा करा, गुरुजी के कहा माना करा। अच्छा? हाँ, तो रतिया पढ़ लिख लेब्या, पढ़ लिख लेब्या, तो चाहे चोर होया, चाहे डाकू होया, चाहे कोनो साहेब वाहेब हो जाया। वो तो बिना पढ़े लिखे हो जाबे, ओमे कौन दिक्कत है? या ये ड्राइवरी करत इनका बहिने ड्राइवर साहब सब कहे लागे। हाँ। और का? का? ड्राइवरी करे लागे? हाँ, ये साहेब बन के। आ ये का करे, तू का करे थे? सफाई। हम गाड़ी साफ करी थे। वो वही काबिल है गुरुजी। चलो ठीक है, अब आज पढ़ाई खत्म है, कल से फिर स्कूल आया तो।